वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का बाबू? जो भैया बजारे से यूरिया लेत आओ, गोहूँ एकदम रेड़ा पाई बा, मुँहे में बाल आई बा, नाई देई एकदम फूट जा जौने। पैसवा दे दे, जाई लेते आई। पैसा हम कहाँ धरे, सारे जाबे लेत अइबे, जो त लइके आओ। कोई जब तू पैसा ना रखे, तो हम कहाँ कमाते हैं, जो हम पैसा रखे हैं? का रे कुकुर सारे, कतौ से लइके आओ, नावे को हमें गोहूँ हमने। तोहार नाम जाई बता के उधार ले ली। हमार नाम कहाँ बता के उधार लेबे सरऊ, पैसा ना हो तोहरे, खाद ना ला पावत है गोरिया, भाग सारे हमरे घरे में से भाग। ओ राजू, हम कमात है जौन लेके आई। लेकिन ना बेत का खाबे सरऊ का नाहीं तब हम मन। तोहू बैठ खाते है, तोही जा कमा, मैं कतौ से लेके आवा, पैसा तोही खरीद लेके आवा। भाग सारे हमरे घर में से निकलता है, साइकिल धर, भाग यहाँ से, भाग निकल, निकल तुरंत भाग, भाग यहाँ से, भाग, भाग, निकल सारे, निकल। आए मत सारे घरे में तय। सरऊ नहीं ते बोरिया खाद लावे कहत है, तो गुरजत है हमें। ना लइहे त पता न का खइहें। ओए सोनू। का रे भाई? कहाँ जात है यार? ऐसे जात रहे घूमे। तोहार बियाहवा परल कि नाहीं? कहाँ अबे, आवत हन, खाली देख देख चला जात हन। देख देख चला जात है? तब का? अरे यार, मोरे बाऊ के एक ठे दोस्त है, उनका लड़की बड़ी सुंदर हो, बियाह उन करवइया है। चला अपने बाऊ से कही तोहरे बियाह करवाई दे। तोर बाऊ सारे मोर बियाह करवइहें? काहे न करवइहें राजू, तोहरे केथा कमी है, तू पैसा कमात है, चला काहे न करवइहें, चला। चल। ए बाऊ। तू सरऊ अरे पहले पूरी बतिया सुन ले राजू, मरही भी एकदम तैयार रहे ले। का सुनेबे साले, सुनाओ। जवन तोहार दोस्त आए रहे, उनके बिटिया के बियाहवा करे के रहा, काहे सोनू से करवाए क्या? का रे साले, सोनू से हम का करे करवाए जाई? कौनो बढ़िया लड़के से करवाई कि सोनू से हम बियाह ओकर करवाई? अरे पैसा कमाए लेन अब। पैसा कमाए ले? हाँ। तब इन्हें लिया चल, उनके घर देखवाए जाई। को मर्दवा, लड़की वाले देखे, ये हम लोग जब देखे। चलते हैं राजू, कैसे होत बात हम लड़की वाले ये देखा, चला। चल अच्छा। चला। जुगनू भैया, जय राम। जय राम मेलू भैया। अरे, तू अपने लड़किया के बियाहवा करे कहत रहे है, हमरे झिंगना एक ठे लड़किया लिया के आए बा, देखा तोहे लड़कवा अच्छा लागत होए, त अपने बिटिया के बियाहवा एकरे सथवा कइ दे। लड़कवा ठीक है बा भैया, पैसा वैसा कमाला कि ना सारा? अरे मर्दवा, बहुत संस्कारी लड़का हो, पैसो कमाला, खेती बाड़ी भी बहुत बा, चौक चौराहे पे एकर जमीन हो, 10-20 रूम भी बनी बा। हम्मे अपने बिटिया बियाहवा के सथवा कराई रहा, एक सथवा कइ देत हई। लड़किया तो बुलावा दिखावा। चुप सारी नहीं तो, चल घरे कपड़ा लत्ता पहिर के आए तब लड़की देखे, ये सरऊ आए हैं, लड़किया दिखावा, चल घरे। हे चाचा। का रे भैया? हे तू 500 रुपया पकड़ा, जाए सुरती बीड़ी आपन ले ले, हा। बड़ी मेहनत करे है हमार बियाह करावे दे, हम कपड़ा पहिन के आवत ही, तब चलत ही लड़की देखे ना। अच्छा ठीक है, हे जिगना, हे ले पैसा, जो बाजार से यूरिया ला, गोहूँ छीट आई। हे भैया, तोर बियाह हुआ ना तय होत बा। बियाह ना तय होत बा? अरे सारे, ई तो झिंगना दिमाग लगा, हे बाऊ, एकरे बियाहे कैसे ड्रामा खेलबे, ई खुश होई तोहे 500 रुपया देई, खादी व्यवस्था हो जाई। अरे मर्दवा, यूरिया छीटे खातिर हमरे जिंदगी साथे खेलत है। ओए।